कहे एक बार जाता है। तो खंभवा एक ही बना, ऐसे हाँ, हम लगा लेते हैं। देखा कई मिला काटे के हैं। हम बतावत ही, सबका नाम पढ़त ही। एमे सुग्गन प्रसाद। चढ़ी के का यार? अरे यार ससुर पागल। अरे। उतर नीचे, उतर, उतर नीचे जल्दी। तू ही तो कहे जैसे खंभा चढ़ जा, जा, का कहे काट दे। अरे तो दिमाग उमाग खराब हो गया है का? तब के पागल? भाई, ये आदमी आता है। अरे कैसे यार। कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर, साला तुमको पागल कुत्ता। अरे यार टमाटर लाल। हाँ साहेब। अरे बड़ी बेर होत है यार, चला आवा चली जा जल्दी, देखा कई जने कबे तार काटे। अरे आवत है यार, मार टीम टाप टाइट है आज लागत है। अरे यार तू तो एकदम कार्टून मॉडल आज देखात बा, ई का पहिन लिए है यार? अरे कपड़ा पहिरे ही। अरे ई कपड़ा पहिने देखाता ई हमका। चड्ढा है, चड्ढा। ई चड्ढा है कि साया ब्लाउज है पहिने बाटा, कहाँ एका पाई गया? अरे यार ससुरारी गए है तो ये मिला है। ससुरारी में मिला है? हाँ। तोहरे खातिर के खिलिया ये है। तोहर भला बहन, हमरे बिना का करबे यार? लिहा चाहे तो अच्छा रही। अरे हमका चार मने के बीच में जाए का, का पहिन जा की तोहरे के। अरे तू बेइज्जती कराई देबे यार, जे साहब चला जल्दी। अरे तोहर भला बहन, कौनो ऐसे झटका के खंभा चाहत रहा, ऐसे खींच लेन ना, तो ढील होके गिर जाए, पूरा तोहर जौन है सब दिखाई जाए, चला। जे साहब तोहरे खाली धोती और साया ब्लाउज मिला बा, ठीक है? अरे मार अब एक झापड़ भाई, सही हो जाबा, चुपचाप बरबरा ना, चल सारे जल्दी में तार काटे के बाटे। तो बतावत ही तो। बतावत है। चला यार टमाटर लाल, जल्दी चले के बा यार। देखत आ भाई कितना जने के यहाँ देखत, ये कितना पेंडिंग पड़ा बाटे। ए पे जल्दी सीढ़ी लगावा और का कहा थी, एमे जितना तार है सब तुरंत काट देवा। ए, लगा के हम चढ़ जाते हैं। अरे तो का हमरे मुड़वा पे लगा के चढ़बे का यार? खंभा पे लगौबे तो हमरे मुड़े पे लगौबे? अरे तो बगल हो गया, तू तो खंभा कहे एक बार जाता है। तो खंभवा एक ही बना, ऐसे हाँ, हम लगा लेते हैं। देखा कई मिला काटे के हैं। हम बतावत ही, सबका नाम पढ़त ही। एमे सुग्गन प्रसाद। चढ़ी के का यार? अरे यार ससुर पागल। अरे। उतर नीचे, उतर, उतर नीचे जल्दी। तू ही तो कहे जैसे खंभा चढ़ जा, जा, का कहे काट दे। अरे तो दिमाग उमाग खराब हो गया है का? तब के पागल? भाई, ये आता है। अरे यार। पागल हो गया है गा ससुरारी, हुआ लागत है भांग खाए के आइ के बाटे। यार, हम कहे ये खंभा लगा दे जल्दी। एमे सितनू प्रसाद के हन। ये देखा पगलाई, जेई कौनो इज्जत ही नहीं बाटे अरे जना। जे हिसाब का रख देना। नौकरी सारे तोका अबकी निकाल देब हम बाहर, भगाई देब, खाए बिना मर जाबे। ये जेई साहब, यह काट के आवत है। सितनू प्रसाद का टेबिल वाली निलहकी वाली या उहे वाला काट द्या। हाँ, तो जेई साहब, तीन ठो काट दे ही। काट दिया ना, सितनुआ काटे भी नहीं। हाँ, हाँ, यह कटिया है। हाँ, ठीक है, आवे दे। चलो, काट दे। साथ नहीं है बा। कहो वकील साहब, का करता है? का यार, तो काम वकील देखात बाटे। अरे यार, कपड़ा तो ही तरह पहिने यहाँ। अरे यार, जेई यही, जेई। जेई यहाँ? हाँ, तोहार तार काट के कई लड़का है तू? शीतलू के। शीतलू के लड़का है? हाँ। कहाँ है शीतलू, बोलावा। कौन अरे यार। प्रयाग गए नहा यार, अउबे नहीं भेन अबे तक। कहाँ चला गए? अब कुंभ मेला में तो गए रहे न, बताओ ते है। ए, अबे तोहार अउबे नहीं वाला भेन। भाई कुंभ मेला भाई, 2 महीना हो गया पूरा यार, हम बूढ़ भार आ गया होए। पता ना अब उनका का बताई, अब मिलते नहीं यहाँ। चला ठीक है, तनी बिल तोहार बे कब जमा करी? अब बाबू अइहें तबे जमा होई। तय बाबू के गैल जिम्मेदारी है, बाबू चला गए तो लाइट बंद कर दे चाहिए ना, तार काट दे चाहिए ना। ऐसे कैसे काट देबे? तो बिल के जमा करी? बाबू हमरे अइहें तो जमा करिहें और। बिला जमा करा ना यार। अरे तो यार जमा काहे ना करब, जब हमरे बाबू अइहें तबे जमा करबे अबे बिलिया। महाकुंभ से उबे नहीं भेल तोहरे बाबू। ना हम उनके कनेक्शन है, हम कैसे जमा कर दी? ए यार, ऐसा बताओ तो है आदमी की। अब बताओ बिल जमा करे, लाइट काट दे, ठीक है? काहे लाइट कैसे? चला हो जेई साहब, दूसरे जगह। बिल जमा कर दिया बस, नहीं तो लाइट कट जी, बता देत बाटे। यार, सुना, पहले हमार तार जोड़ा। पहले हमार तार जोड़ा। हमरे बाबू अइहें, बिल तार जमा कर दिहें, ठीक? अरे भाई, ज्यादा तीन पाँच करबे ना तो भाई थाने से पुलिस बोला ले, चार डंडा गाड़ी परी सही हो जाबे। ठीक है, बिल जमा कर, 2 लाख रुपया तोहार बिल आए बा, बिल पहले जमा करा। का चलावत है? जौन चलावत है, हम का जाने इतनी बिल कैसे आई, का है? शीतलू प्रसाद जौन नाम लिखा है, ई पर है। शीतलू प्रसाद 2,85,000 रुपया बिल भी आए, ओकर जमा कर जा, ओकरे बाद तार जोड़ा जाए, नहीं तो तार काट ले जा भाई। ये बतावा, कुछ ले वही ला, तरवा जोड़ दे हम। ये यार घूस दे एक बात करत बा यार। घूस वूस ना चली यार, समझा था? अरे यार, ले ला, ले, कितने आवत हैं, देई थी, तू बतावत आ, घूस वाला। नहीं, नहीं, घूस वूस नहीं चले क्या? चला, जेई साहब इनके काट दे, चला। चला। आवाज जा, फिर हम इधर जुड़वा लेते, जा। जा, जुड़वा ले। जाबे जेलौ। आवा जेई साहब। अरे आई का यार, टमाटर लाल, देखत हा पूरा, ई पूरा एकदम बारिश में एकदम आफत होइ गई बाटे। इतना आज पानी बरस दे बा, दिमाग पूरा खराब होइ गया है। ये काटे का जेई साहब? इहे पूरा तार काटे, जेकर होए का पूरा काट डाला। अरे यार। अरे यार, एकदम मारत हा, बेइज्जती कराए के धई देत बाटे। यार साहब, गुड़ चुई जात बा। चुई का जाए, जब पैसा लाग हो तो सही चले, ससुरारी के माल पाए बाटे। एमे पूरा एकदम उकई जाए यार, बेइज्जती करवाई देता। ऐसे जहाँ चार दुआरे जाबे हुआँ जितने तो तार न कटबे, उतनी बार तोहर चार ढीले उतरी टहरी। बेइज्जती न करउबे। काटा ई तार जे कहे आटे, काट दे। काटा यार, जल्दी काटा। काटा। अरे काहे हमरा घर के तरवा काटे जात बाटा? पहले का अरे हम बताओ। काट दी ना कि काटे काहे जाए? बे? अरे लाइन के बिल नहीं जमा करे है तो सब और का बताई? लाइन के बिल नहीं जाए, चा भैया चढ़ के जोड़ा हमरे घरे के तार। लाइट कट गया, बतावा, हमरे घरे कूलर पंखा कुछ नहीं चलत बाटे। बिल जमा कई दिया तो ओकरे बाद चलावा। नहीं, पहले जोड़ देता। नहीं, ना जुड़ी। का ई सीढ़ी उड्डी कहाँ यहाँ लगाए रहबे, हुआँ लग चला जाता, यहाँ लगावा है, चला, चढ़ा है का काटा। अबहीं ना जोड़ब, जेई साहब आए यहाँ, जेई साहब से बात करा। अरे हम जेई साहब यार, तू कहे तू काटे यार, तो उससे बात करबे। लंका देवी है इनका? हाँ, लंका देवी है। अरे नाम तो सही से लेवा करा, का कहा कि पहले का लाइट हमारे जोड़वाई दे। अरे जब तोहार नाम ही लंका देवी बा, तो लंका देवी लेबे कि तोका डाइन बहराइन कहबे? नहीं, हमार नाम सही से ला, हमार लाइट जोड़वाओ पहले, जोड़वाओ जल्दी से, पैसा कटवा। ए, इनके तार काट दे, के बिल बटोर ले चला सब। 85,000 रुपया बिल होइ गया है, बतावा, ये जमा नहीं कर पावत यहाँ आज तक। चला ठीक है, कैसे तार और एक दिया पिलास उलास हमका दे, का सब धरा है, सीढ़ी उड्डी चढ़ा जल्दी कर जोड़ा। अरे बड़ी डाइन मेहरारू बा यार ई। अरे यार, जोड़ा एका, जोड़ा जल्दी। कैसे काम हो यार, बताओ, हमरे घरे लाइट वाइट नहीं है, एका जोड़वावा कुछ ना जल्दी। जोड़ा। अरे जोड़ा तो एक डंडा है, उठाई। अरे यार, एका जोड़ा जल्दी, जोड़ा। मेहरारू बा यार ई। का मचाए यहाँ हो? का बात हल्ला? के है हो? अरे मनई है और के है? सबके घरे घरे का यहाँ लाइट काटा था। लाइट काटे यार। टमाटर? हाँ। चलू है का है? हाँ, हाँ, प्रयाग गए रहन जाऊ। का यार, सुने तो तू बिलाई उलाई गए रहे? हाँ, बिलाई गए रहे, आइ गए। तोही के देखे ही बरे हमका आवे के पड़ा है। बतावा, ई तोहार बिल के जमा करी? इतना तोहार 2,85,000 रुपया तोहार बिल आइ गया है। अरे बिल आए है, हम जमा करब, तू वो बिल के बारे सुने नहीं। बिल जमा करे के मारा लड़किया से का बतावता, कुंभ गए, हुआँ गए, निपुरी गए, बलाई गए, तो का होई गए, ई सब लड़किया से बतवावता, हाँ? बुढ़ाई जाए, तोहार दिमाग खराब होई गवा। लड़का बताए है सबसे। तोहार बेटवा बताए से यार। वो लड़का बताए से, वो पागल है, ओका का तोहरे ऊपर सुन ला, कार्रवाई कराउब, इतना लंबा जुर्माना तोहरे ऊपर ठोकवाउब ना, तोहार सारी नशा उतर जी बुढ़ाई दा। तू जा, चाहे जौन करवाया कार्रवाई, पहले लाइट जुड़वावा, तब कार्रवाई कराया। अब भाई लाइट जुड़ी। एन चाहे जमा करें बाबा, चाहे नहीं, तो हमारे घरे के लाइट तू ए लंका देवी बतावा, तोहार 85,000 रुपया बिल है, कब जमा करबे ना? तार भाई पूरा ही, यही अब तो केबिल कटवा ही ना, पूरा कटवा के बटोरवा के ले जाब घरे अपने। हमारे घरे के जोड़वा एकदम सीधे से कहा बाटे, हमारे घरे के जोड़वा दे। बटोरा यार, सब बटोर ला तार और कौनो दिक्कत ना लिहा। होई तो हम जमा करबे। तोहरे 4 साल में होई तो 4 साल में बिल तू जमा करबे। हम सीधे से कहत बाटे, हमार जोड़वाई दे। नहीं, का कइ लेबे? हम डंडा उठाई लेबे, ये जा। अरे यार, जेई वही कौनो इज्जत ही नहीं करती है यार। अरे यार, सब इज्जत के हैं, इनके पहले बताओ कितना है बकाई। इनके बताई दे ही, इनके खत्म कहानी बे, ना दे कल तो इनके घरे पुलिस आई, ठीक है। रही बात तोहार लंका देवी, ठीक है, तोहार 85,000 रुपया है, जितना जल्दी हो सके उतना जल्दी जमा कर दो, नहीं कौनो दिन पुलिस बुला के तोहारी कुरिया मड़ही तक का तोहार बिकी, ठीक है। हमारे पैसा भाई नहीं है, हम ना जमा करब, हमारे घरे के जोड़वा दे, हमारे घरे पंखा कूलर चले। अब तोहरे घरे कुछ ना जरूरी, ठीक है, पहले समझा करा। इतना इतना बिल बाकी के एक बाद बड़ा अय्याशी से एकदम आराम से सोवत या, कौनो वही नहीं या कूलर पंखा चलाए के। सरकार के कितना प्रेशर आवता है हमरे ऊपर। ना जोड़बे, उठाई डंडा, नहीं जोड़ दे, बताई देती है सीधे से कहा दे, नहीं अब डंडा उठाओ चलते हैं। अरे यार, भागा यार, भागा यार, भागा यार, नहीं तो भागा यार, भागा यार। ये जेई साहब। कस यार? सब सामान वामान सब छोड़ के भाग गया, देखा था सब हालत खराब हो गई। तोहार भला भइन यार, तोहका समनवा तो आपन लेके आवे चाहिए। अरे समनवा मनवा यार, जाए जान बची लाखों में पाए, समझा था जेई साहब। अब चली। अब आज के बाद भाई हियाँ कभो ना, अरे बाप रे बाप, ऐसा डाइन मेहरारू यार। अरे लाठी उठाए रहे बार, बता पहले। बतावा, बिला हुआ है या उल्टा हमरे लोग ऊपर चढ़ी जाते। चल तो आज के बाद अपने सीनियर कह दे कि गाँव में हमका ना भेजा, जेई जो निकोरा बनाए बिना खातिर। भागा नहीं भाई, मार जाई भाई, भागा, भागा, भागा। तो हेलो गाइस, वीडियो हमारा कैसा लगा? I hope आप लोग को अच्छा लगा होगा। तो आप लोग लाइक करिए, शेयर करिए, कमेंट जरूर आप लोग करिए कि वीडियो हमारा कैसा लगा। और चैनल को आप लोग सब्सक्राइब ज़रूर कर लीजिए और हमारा नेक्स्ट वीडियो बहुत ही जल्द आ रहा है, आप लोग पूरा देखिए और चैनल को सब्सक्राइब करे रहेंगे तो और आपको जल्दी ही वीडियो आपको देखने को मिलेगा। धन्यवाद।